आज पंचायत हो जाती, पंचायत हो जाती, मजा काई। हाँ, हेलो। हमका पता है, हलजा घरई, तू चाहता है कि इनसे न बदला, हम तुमसे बदला, तू इतना बड़ा छिनरा हमका पता है। और रख दे, रख दे फोन में, आज हम भीषण चप्पल मारे, बंदे बड़े जैसे उजरे घर में। जात ही रवि लगे बहिन, बताई तो रवि का बहिन जाए के। रवि से उनको छुड़वाए के रहब, बियाह करब हम, हमार मकसद यही है। चाचा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। चाचा कहाँ गए रवि? हाँ। यही के देख रहूं गए। चाचा, वो तो ऐसी लौंडे बियाह करता है, लौंडे ठीक नहीं ना, उनको 10 दिन समझा लेंगे, समझते नहीं ना भाई। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। ठीक है, रवि जाने तू जाना, अब जैसे वो शादी कहिए, उससे हम शादी कर देबे। एक ठी औलाद है, ओके हम दिल ना दुखोबे। चाचा, लेकिन लड़की ठीक नहीं तो का बताई तुका हम? जहाँ ठीक हो, जहाँ ना हो, भोगे का हो नहीं कहा। अपन जीवन साथी हो, अपने हाथे चुने, हमसे मतलब नहीं ना। के रे है? का कहे हिनाओ? चाचा, हमार बात समझा करा। वो 20 जगह बतलाते, हमसे बतलाते लौंडी बा। अच्छा, ई मतलब है? साले तू अपने चक्कर में भागे, हैं? बस, अब तो हम बियाह ना होए देब, ना हम बराती जाबे, ना केहू को जाए दियब। एक ठी में औलाद हो साले। देख लिहा तू। आवा। शादी ना हुए दे, तो ना हुए दे, पूरा गांव बर्बाद कर देबे। शादी करब तो हम ही करब। ए डीजे वाले भैया। कहो। रवि के देखा? रवि का? हाँ। हाँ, देखिन तो भाई। एक बात बतावा, डीजे तोहरे बुक है उनके सदिया में? हाँ यार, बुक तो है। बात बताओ थे, डीजे ना जाता है और ना ही तुम जाबा बराती में उनके। ठीक है भाई। वो लौंडे ठीक नहीं ना, उनके बाप का समझाइन, उनका समझाइन, तो उनसे बियाहवा ना करा, लेकिन वो मानत नहीं ना। 20 जगह बतलाते, हम उस लौंडे को बतलाते हो। अच्छा, ये मतलब है? हाँ। तो सारे हमका पैसा से मतलब है कि उसे मतलब है, चाहे कोई मिलाई तहा डीजे ना जाए और ना ही तू जाबा, ओके डबल पैसा हम तोके देबे। यही कहती रवि गा है। हाँ। और चाहे उनसे मिल लिया, नहीं साले मारब जोन कंटा मूत मर गया, हमार डीजे जाबे करे, पैसा साले नाश करवाया बा। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है, वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त। फिर मिलाई। आपने जिस व्यक्ति कहाँ बिजी जाता है सार रवि इतना? जितना ही बिजी इतना हमारा कलेजा फाटता है। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है। कहाँ सारे ढूंढी जाएगी पहले? अगर उससे शादी करे रवि, तो रवि का मार डाल जान से। का हो? यार, बप्पा कहे पानी लगा दिया। हाँ। यार। हम सोचिन ता बियाह तय होगा। तय हो गया बियाह हमारा। तो भौजी से तय बतिया करो बा। अच्छा। करिया हल्दी। हेलो। हेलो। हाँ। का हाल है? हाँ, सब ठीक है। भैया घर फोन करता है बार बार। की? वही तोरे गौना के। कसवा? हाँ। अब उनका ससुर का, का बताई, मूड खराब है हमारा बहुत तेज, उनका मार वार दे तुम। का बा भैया? अरे यार, चुप रहा यार, तनिके। ओका हैजा गाड़ी का बात कराओ, जाके बताई। हाँ, अरे यार, वो कहा था ब्याह हुआ ना करा उनसे, पूरे गांव भर में ढिंढोरा पीटा था, लड़की सही नहीं, अपने बाप से आज जाके बता दी जानो। ये लल्लू वहाँ बतावत है। बियाह तो है, उनके हम खून पी जा, पी जा भैया के। वे बहुत हमका लागत है अपने चक्कर में है। हमहू के लागत है, मगर ऐसा ना होए। हाँ, बियाह करे का है। हाँ, उनका समझा दिया, नहीं मार के भाग गए झगड़ों का। अरे वे ज्यादा बनत है, बस कुछ बोलत नहीं ना उनका। ना, ठीक है। लल्लू, लल्लू बतिया बा? हाँ, हाँ। ले। हेलो। हेलो। हाँ भौजी। हाँ देवर। ठीक है? हाँ। का करतिया? कुछ नहीं करता, गोबर बहावे जाता ही। गोबर बहावे जातिया? हाँ। हम तो बाला बनबे। हाँ, तो बनते नहीं कि रोकत है। ठीक है। हाँ। ले भैया। चलो ठीक है, हैं? हाँ, ठीक है, हमको समझा दियो। हाँ, पानी लगा दी खेतों में, बप्पा हमार बहुत मरिए, बहुत हराम। ठीक है, ठीक। ठीक है, ठीक है बाबू, बाय। अच्छा, बाबू बाय कहत है, जब इनका कलेजा फटता है, जब इनके फोन इतना बिजी जाता है, रिश्ता तो हम तुड़वाए के रहा, चाहे जौन हो जाए। ए रवि, कहाँ बिजी जाते हैं? तू कहाँ फोन बिजी जाता है? अरे, मैं जा, तुझे का मतलब है? तब तो तुम अब समझा लीजिए कि ब्याह न कर ले, ठीक नहीं ना? इससे का मतलब? हम कभी जा, इनका समझा ले, हम मूडो खराब होता है, होते हैं। अरे, इनसे दूर रह पर। हाँ, जहाँ मन कहूँ बियाह कर, तू क्यों तो जा करा, कुल मिला के ना हम बराती जाब ना पूरे गाँव वाले जाए, ना रथ जाए ना डीजे जाए। हाँ, तोहरे कहे पूरे गाँव वाले हाँ, देख ला तू, जा देख ला, जा। कहा तुम देख ला, जब तक हम न चाहते, देखो ना, जब तक हम न चाहते तो खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़। जा, जा। आज पंचायत हो जाती, पंचायत हो जाती। मैया काली। का मारे? हाँ? बप्पा हम मर जाब, बप्पा हम मर जाब। का भा? तोहार कसम बाबा मर जाब, भगवान कसम मर जाब। अरे ससुर, बतिया बता रहा है। का रे? बप्पा एक ठी लौंडिया, ओसे हम बहुत प्यार करी थे अपने बिरादरी के यहाँ। हाँ। लेकिन रवि ओसे बतलाते। का? हम ओसे बहुत सच्चा वाला प्यार करी थे, मर जाब अगर ओसे हमार ब्याह ना होई तो। मतलब एक ठो दोनों जन बतला रहा। हाँ, तो हम चाहते कि तू रवि को बुलावा, उनका बोला कि ओसे ब्याह ना करे, हम ओसे ब्याह करे चाहते, नहीं तो हम ओके मर जाब, हम सच बता दी बप्पा। मर जाबा ससुर, मर जाबा, एक बार ससुर जो ना हम बहुत ज्यादा प्यार करी थे ओसे हम। बहुत ज्यादा प्यार का पूछ कर यार। हैं? हमको नहीं पता, रवि को बुलाओ पहले। सारी भेड़िया साले नहीं के। बुलाओ बप्पा, रवि को बुलाओ। बुलावा तो है, मार भाई, मुँह मरबा सारे भाई। तो इसे साले फंसा दिया जो ना भाई। प्यार के लिए कई बैठी बाटी भाई, उम्मीद नहीं हो नहीं प्यार कई बैठी बाटी। चुप रहा नहीं, नहीं, भाई, हिलाओ तो का कस के भाई हम। हेलो। हाँ चाचा। अरे रवि भैया। हाँ चाचा। अरे तनी के बाबू, ये मेरे घर चला आओ तो। घर का कानो काम है जरूरी? हाँ, थोड़ा काम है, का कहती हो, अपने बापों को ले आए। बापों का? हाँ, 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 हाँ। चलो ठीक है, आओ। आओ जल्दी, हाँ। हाँ। आओ। चुप रहा यार, फटी परेशान करे हम। ए पप्पा, डीजे वाला को बुलावा। अब नहीं तो आप रखिए जाएगा। नहीं, रवि डीजे जी बुक कर दिया, उनके मित्र हैं, उनको फोन करके बुलावा। सबके सामने फैसला होई आज। ये पहले बताओ, सही से बात कर, सही से, कोसी बात कर, रवि बस। के उनसे करत, उनसे नहीं करत अब। का परेशान बात हो, जब ओसे बियाह हो गया। प्यार करते हैं उनसे हम बहुत ज्यादा ना। प्यार कर, साले बहन मार हम फांसी लगा ले, मजाक नहीं करते, हम फांसी लगा ले। लगा लेबू, फांसी लगा लेबू। फांसी यहाँ लगावा। बुलाओ डीजे वाले को, बुलाओ पहले तो। फांसी यहाँ लगावा। प्यार होता है, मोहब्बत होता है। वो नीचे ना आएगा यार अभी। बीचवा में ऊ आवा है कि तू आ गया? पहले हमसे बतला रही मैं। तुमसे बतलात रही। सुन नहीं के। हेलो। हाँ भैया, राम लौट, का भा? डीजे वाले? हाँ भाई। अरे भैया, तनी हमारे घर चलावा हो। बुकिंग है का हो? हाँ, के बुकिंग जगह बहुत जल्दी आओ तो। कौन वाले भाई? अरे यही हमरे आओ जब मंदिर वाले घरा। अच्छा, मंदिर वाले। जल्दी आवा। भैया का सब बाप फोन करे रहे, अब बुलावत है, वही हमारा रिश्ता तुड़वावत है, ओसे हम बहुत प्यार करी थे, वो हमका चाहत है। हम बियाह वही कर दे। पहले बताओ, उनका बता दो इतना, अब बियाह हमारे सुबह चला ठीक है, हम बता देबे, लेकिन कहूँ ना माने ना, लेके भाग लहा। अरे बप्पा। और चल के कोर्ट मैरिज करवा देबे। अरे बाप, हमें दुश्मन अच्छा, नमस्ते। अरे भैया, नमस्ते। तब तक बोलो, चुटिया लग गया। अरे, चुटिया लाग गए भैया यार। अरे, हमरो चुटिया लाग गए भाई। तू लंगड़ी है, हाँ? हमहू लंगड़ी, तूहू लंगड़ी। ठीक। अब बात अच्छा था, बुलाया है। अरे, एक नहीं मरा था यार, मरा था ये ससुर। काहे के मरा था भाई? यार, डीजे वाले बुलाया था। डीजे वाले को बुलाया है। ये लेकर इनके बारात जाए। ये देखा तो आ जाए उन्हों का। अब तो बुढ़ापे के सहारा है। सारे दोनों लंगड़ा लूम जानो कोनो गड़बड़ा है। लेकिन का सब भैया राम लौट? अरे जरा। भैया डीजे वाले बैठा, बैठा। त्रिभुजन, का हाल है भाई? ठीक है। का बात है भाई? का बे लौंडे? हाँ चाचा नमस्ते। चाचा रवि के बियाह तो तू जाबा ना डीजे जाई, ठीक है? तू हमें बता रही थी पहले में। देखा बेटवा, हम ही बिजनेसमैन, हमका ई ना बताओ कि इनके खेना बुक करा, उनके खेना बुक करा। पहली बार रवि है हमार मित्र, ये हमरे साथे रहा 24 घंटा, डीजे तो वैसो बाजे, बराती तो वैसो जावे। अब तहा दूजने का मसला है, भैया का हल कर लिया, तू बिटिहनी के नहीं रोवत है, ठीक है? पहली बार लौंडी एक जाति कहू को रोवल नहीं चाहिए, पता नहीं के साथी के हाथ। ऐसा है भैया, तू आपन सामने बैठा है, चारों दिन समझ ले हा, जोन जी भैया जेकर लड़की मान जाए, वही के हम डीजे लेके जाब। चलता ही बाबू, हमका भैया परेशान न कर जाए, ठीक है भैया? जय राम, जय राम भैया, राम राम भैया, जय राम भैया, शिव पूजन, चलता ही, बुरा न माने, ठीक है? बप्पा, हम बियाह वही से करबे, और हम कुछ जाने तो इतना ही, हम ओसे प्यार करे तो मैं पहले बता दी, बता दी। अरे यार, काहे चिंता कर रहा लाल तू? कहा बियाह वही से होए, वैसे साला ये बाप जो ना है, रोवत रहन है। हाँ, नान के रहन तो। इनो रोवत रहे। स्कूल में पढ़त रहन तो इहो रोवत रहन, उसने बेटवा रोवत रहा। इनके रोवत धोवे वाला कम हो जाता है, रोवत धोवे दिया। हाँ। बियाह ना होए तो कोर्ट मैरिज में होए यार। हाँ। अरे भैया, करवा दे यार, भैया यार। हाँ? करवा दे भैया यार। कैसे? अरे मर जाए बेटौना हमार यार। ऐसन तुहूँ रोवत रहा, कहा मर जाबे। ऐसन इहो सार पैदा करे आई हो का? भैया, मोहब्बत करे ही, मोहब्बत, कोनो खिलवाड़ नहीं करे ही। पप्पा, हमका नहीं पता, हम ब्याह नहीं से करब, नहीं तो हम मर जाब। हमार जितनी जमीन जायदाद है, सब इनके नाम लिख दिया तू। लेकिन हम ब्याह नहीं से करब, इनका बोल दे कि उनसे ब्याह ना करे बस ये। अच्छा। हाँ। हम सुनील शेट्टी नहीं हीरो वाले, ये अपन प्यार त्याग देबे, अपन प्यार हम ले लेबे, हैंच लेबे। हमका नहीं पता, ब्याह करब नहीं चाहिए। चुप यार। दिमाग खराब कर दे एकदम। मर जा भाई, मर जा, मर जा। हम मर जाओ तो बस, हमका नहीं पता। अपन का मरे दिया। तू जहाँ मरा भैया, जहाँ जिया। भैया, बियाह तो ये करे। बियाह कर तो हम करब। ए भैया, कर लिए दे भैया, यही कर लिए दे यार। ए भाई, पुरान मोहब्बत आहे कि हमरा पुरान नहीं, इनसे पहले, सुना पहले हमार बात, इनसे पहले हमसे बतलात रही। हाँ, तो कह दे बतिया इनसे ना, कह दे बतिया, बियाह करते नहीं, बतिया, बियाह करे। तू काहे बीचे में आवा? हम कहाँ बीचे में? बीचे में आए तो हमार रिश्ता ए भैया, सुना, आपस में अरे, जब अब अहिने तू का छोड़ दिए थे, बदिया में और हुआ ये तो। हमका नहीं पता, हम बियाह नहीं एक तरफा ये मोहब्बत करता है, एक तरफा। ओके कहती से इनके अंदर मोहब्बत नहीं, नहीं। जाना चाचा, पर हमार दुई तरफा मोहब्बत यह है, इनके एक तरफा, हमार दुई तरफा। वही करे दे, रवि, वही करे दे यार, तो हमका नहीं पता, हम जाके मर जावन, फांसी लगा ले जाके अंदर। हाँ, बताइए यार। लिया भाई, देख हमका नहीं पता चाचा, करब तो वही सब यहाँ करब बस। रवि के बोल दे, तोड़ दियो उसे। उसे तो ना नहीं तो हम कहा थी पूरे गांव में केहू बराती ना जाए, ना ही डीजे वाला जाए। हाँ। हाँ, नहीं, हम जौन कहा थी। इनके कहे बात है, इनके कहे पर। खेसारी लाल है, सब वही है। देख ला तू, जहाँ खेसारी लाल, जहाँ पसारी लाल आवे, लेकिन गाँव के केहू ना जाए, जबान दिए थे हम अपन, ठीक है ना? अरे यार, तो आप बियाह भेद दूसरे जगह करवा दे, कहे हम तो नहीं बोला पप्पा, हम करब, तू नहीं तो ब्याह करब तो केहू से ना करब ब्याह। बस, बोल दी तो बोल दी। बुढ़ापे में तुहार के सहारा बने, बतावा तुहरे। हमका नहीं पता रवि, तू हम कहा थी, तू ओकर पीछे ना पड़ा, बस ओको छोड़ दे तू। हम इनका पप्पा का समझा ले, इनका भाई बहुत मारा। बियाह कर तू नहीं से करब, बस रवि। बार बार, लास्ट वार्निंग दिया थी। बार बार ओके नाव ना ले, हमका उंगली ना दिखावे कर दिया। तैं चोर मार, मैं तुरंत मार चुप। हम करे। राम लोट चाचा, वो हमार मोहब्बत के कबो, तुम मोहब्बत के लिए जानत है मोहब्बत दर्द का होत है। क्या इतना करा? भैया, हम तेरे शादी में चलबे, सही पाला बनबे। हाँ, अब सही बात कहा, अब हाँ। सही क्या, बियाह होए, बियाह हमरे होए। बियाह तो होबे का कहता रे? अरे, बस क्यों कर रहे हो? अरे यार, तू सब एकदम सारे मर गया वाला उंजर। सारे इनको, ये इनका छोड़ भैया यार, इनका छोड़ मर गया काट जाए। कहाँ पे? बाबा साइन मर गया काट के, मैं साइन क्या बताएं, इनका साइन बेड़ियन का। बुझावा यार।